दीदी, अरे ओ दीदी, यहाँ आओ। का होइगा? मेकअप करने वाले को बुला दो, आज मेरी एनिवर्सरी है। अच्छा, तो आज एनिवर्सरी है, तो अरे ऐसे अच्छा तो हमहिन कर देब मेकअप, तुम्हरे बढ़िया होइ जाई। तुम का मेकअप करिहो? पता लागे पार्लर वाले के ना बुलाई और तुमहू ना अच्छे से कर पाओ, होइ जाए हमारे गया एनिवर्सरी। बाप दादा जिंदगी भर क्रीम नहीं लगाई, नहीं बुलाई हम पार्लर वाली का। बड़ी जलती है, पार्लर वाली का बुला लेब तो सुंदर लाग जाब तो जले लगी हमारी। जैसे अपना नहीं बुलावती है, तरह हमहू खातिर ना बुलाओ। हम तो बुलाइबे का कर लिया है। अरे बाप रे बाप, देखा तो जरा, छोटकी के एनिवर्सरी में कितना सारा सामान है और हमारी एनिवर्सरी में सिर्फ छोले भटूरे ही बनवाती हैं। इस घर में सबसे ज्यादा प्यार छोटकी से ही करते हैं। मेरी एनिवर्सरी में इतना कुछ सारा सामान कुछ भी नहीं आता। इसके एनिवर्सरी में देखो सामान ही सामान, पिज्जा आया है, बर्गर है और फिंगर फ्राइज है। अरे का बोली ना, फिंगर फ्राइज, हो, गलती होइ गई। चलो फोन कर दे, बुला ले पार्लर वाली का, नहीं तो हमारो काम पाई तो ना करी, गुस्सा होइ जाई हमसे। उठाए नहीं रे, पता नहीं कहीं के कॉल पर व्यस्त है। आजा, आजा तू पार्लर वाली, हमें की मेकअप करे है, हमें छोटी बहन का। का? अच्छा, तुम इन्हें बोलते है ना, जो ना बे आन रहा तो पैसन का कहत रहे, अत्ते ना देब, अत्ते नाहीं देबे, हम नहीं तुम्हारे घरे। अरे नाही भाई, हम नाही न और कहू होई, हम भी थोड़ी ना करित है। आ जाओ, देख लियो, अच्छा आज पैसा देबे पूरे। ठीक है, अच्छा मैं अभी आती हूँ रेडी होकर। क्यों, क्या हुआ? चौंक गई ना? कैसे लगा मेरा मजाक? फिर आते कहती हूँ फूम। तुम तो कहत रहे हम अपने घर पर हैं, तुम तो हियाँ आ गई हो, या कैसे होइगा? कैसे क्या हो गया? मैं अपने पैर से आई हूँ। तुम्हारी जो छोटी देवरानी है, उन्होंने पहले ही मुझे बुला लिया था। वो तो बस तुमसे बात पूछ रही थी कि बुलाते हो अभी या नहीं। ओ, पीछे पीछे, हमको तो पता ही नहीं था। अरे चलो भाई, टाइम निकला जा रहा है मेकअप करने का। अभी मेकअप ही नहीं हुआ तो कब खाऊंगी मैं? भूख लगी मेरे जोरों से। अरे लाओ, यहीं पर मैं कर देती हूँ ना। अरे नहीं नहीं, यहाँ पर नहीं, कहीं और चलते हैं। एक तो इतनी जोरों से गर्मी है, मेकअप करने का मन ही नहीं करता, पर क्या करूँ, लोग देखेंगे तो कहेंगे कितनी काली लग रही है। वैसे काली तो नहीं हूँ, पर सांवली तो हूँ ही। वैसे भी मुझे एक बात जरूर सुननी पड़ती है, चाहे मैं पार्लर में जाऊँ या फिर घर पर रहूँ। हाँ, का सुने के पड़त है? यह सुने के पड़त है कि कहिए कि सबको हमार बेटी ज्यादा अच्छा मेकअप कर लेत और हम कम मेकअप कर पाइत है। यह तो बात एकदम सही है। आप ही का मेकअप करना है? और क्या, एनिवर्सरी मेरी है और किसका मेकअप करना है? अच्छा अच्छा, वो जो आपकी जिठानी है ना, वो आपसे जलती है, इसलिए बोल रही थी कि मत आओ, पर मैं आई हूँ तभी पर। ओह नो, इसीलिए मैं गांव में मेकअप जल्दी से करने नहीं आती हूँ। यहाँ गांव के लोग बहुत उजड्ड हैं। अब देखो तो जरा, इनको ऐसे करना चाहिए? हमको और भी कहीं जाना है, मेकअप बॉक्स लेकर चले गई। I think makeup करने गई होंगी। अरे लियो भाई, आपन मेकअप थोड़ा खतम होइगा रहे के खातिर लीना रहे, नहीं तो हम ले आवे ना कहे तो हम मेकअप बॉक्स लियो, लई लियो। का करे, हमका बड़ा सुंदर नहीं ना। अरे भगवान रे भगवान, गांव की औरतें ऐसे ही होती हैं, लेंगे भी सामान और सीने पे चढ़ के लड़ेंगे भी। हैं। अरे मैम, आप लेट क्यों कर रही हैं? अभी फिर कहेंगी पैसे नहीं मिले अच्छे से, इसलिए करती हो ऐसा ही। तुम लोग तो मेरी खोपड़ी ही चट लोगी। यहाँ आना ही खराब है गांव में, शहर में जाओ, अच्छा रहता है। अरे तो जाओ ना, पैसा तो हियाँ मिले, हुआँ मिले है। चलो अच्छा, अब जो मेकअप होना था हो गया, अब मेरे पैसे निकालो, मैं जाऊँ घर और तुम भी अपनी मनाओ एनिवर्सरी, ओके? अरे रे, का होइगा बच्ची लउआ, चलो खाना खा लिया, चले बनिगा है। अरे रखे हो अपना खाना, जितना तो खवाओगी नहीं उतना कह डालोगी तुम लोग गांव की गंवार औरतें। लाओ इधर दो, मेरा मेकअप लेके बैठी हैं। कितना लड़ंकिन है भगवान रे भगवान, जैसे लागत इंसान में नहीं रहती हैं। अबे कुछ बोलन नहीं, नहीं तो अबे इनके जौन कपड़ा पहिने है ना कटिंग साइज के, वहन कह दे तो फिर भाग जाए तुरंत, तू नंगा लागे कायदे से। दीदी काका कहती रही, तुमका कहती रही कि हमसे जलतू है के खातिर कहतू मेकअप न करो। अरे नाही बहिनी, तुमसे हम नहीं जलित है, तुम्हार जेठानी आई तो का होइगा? हाँ दीदी, जो को आज वह हमारे पंचन के बीच में लड़ाई करवात, मगर हम पंचन लड़ित नहीं न है। हाँ, और कहाँ पंचन का ऐसन करे के चाही, सबका ई तरह करे के चाही, कहू के बहकाव ना आवे के चाही, आपन आपने करे के चाही, नहीं सब जने यही तरह कह के आपन निकल लिया है और हमारे पंचन के बीच में लड़ाई करा दिया है। हाँ दीदी, दीदी अबे तुम हमका हैप्पी एनिवर्सरी नहीं बोले, बड़ी गंदी हो। अले ले ले, भूल गए ना, हैप्पी एनिवर्सरी माय छोटी बहन, गॉड ब्लेस you. बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल। धन्यवाद। तो मेरी दीदी, मेरी जेठानी दीदी। अच्छा तो चलो केक काटते हैं। तो चलो चलते हैं एनिवर्सरी मनाने। ओके ओके, चलो। हाँ चलो। अच्छा तो हम चलते हैं, bye bye, tata, same to you. ला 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 ला।